इनकरा से कहीं। सुनी। का हो? बहुत गर्मी लगत है। गर्मी लगत, का करा जाए? ऊ, हमके ना, तू नाहीं समझत हो, आइसक्रीम खाए के मन करत। अरे पागल, आइसक्रीम खाबू ने? हाँ। त इतना बड़ा बड़ा बुखार होए कम से कम। का मतलब ऐसा आइसक्रीम खाए? आ किरवा अलग से पड़े, कहाँ? पेटे में। जब किरवा पड़े, जुकाम होए, मलेरिया होए, सर्दी होए, काफी चीज होए। त का मतलब, फालतू मत खा। जब सुबहिया के जल्दी उठ के, हाँ। नहा के, हाँ। खनवा बनाई ना, हाँ। तब तबीयते ना खराब होले। अरे यार देखा, ऊ तोहार वार्म अप होत हा, जब सवेरे उठत हू, काम धंधा करत हू ना, तो शरीर के एनर्जी के लिए वार्म अप करती हूँ, ठीक बा? Warm up? और का? अच्छा। मलाई खाए वार्म अप ना होई, तो खाए के बाद खीरा खा, ककरी खा, और हिरमिंजी खा, खरबूजा खा, मलाई सारे लड़िका खात ही। ज्यादा बात का बतंगड़ मत बनावा। हमके आइसक्रीम चाही त चाही। देखा, आइसक्रीम ना खा, हमार राय माना तब। हम कहत ही हमके आइसक्रीम चाही। हमरे पैसा ना आइबे। नहीं बा? ना आइबे। तब घर में गल्ला बेच के हम खाई जाइम। हाँ, मतलब ये जो गल्ला बेच खाए जाबू तो खाना ना खाबू? खाना तो खाबू? त हमर माई के चल जाइम, तू अपन देख लिया। माई खिया चली जाई, बड़ा माई खिया जाती है तू आजकल। कुछ खाई ना पाई तो माई खिया जाई। माई खिया तो कहते दिन का माई तोहरे? हम कहत ही हमके आइसक्रीम चाही त चाही। अच्छा, एक काम कर, सबर कर, अगर कौनो देखइहैं तो का आइसक्रीम खियाए दे बाबा, बस। कौनो देखइहैं? हौ का ना आयल त बाड़े। कहाँ है बाटे? आइसक्रीम वाला। कहाँ है बा? घर के पीछे। कैसे पता चला तोका? पता चला हमके ना। पछोरा देखे का? हाँ। अरे यार, बहुत होशियार है यार, कसम खाए कहत है। अच्छा रुक जा, आवे दे, तब खियावत है। आवे दा ना, हमके लेके चल के जा और जाके लेके आवा। तोहू लिया चली? हाँ, हम अपने मनपसंद के आइसक्रीम खाई ना। मनपसंद आइसक्रीम खाई। चला अच्छा। चला। ओहो हो हो, तैयार हो गया। तो का तैयार ना होई? जा घरे में। ऐसे मारब जवन हाथ ना, बतासा जवन मुँह तोहार है, बड़की मलाई खाती है। जा घरे में जल्दी जा, जल्दी भाग जा। अइहा मांगे ना दी गड़ू खाना, तब तोके हम बताई। देत बानी खाना, अइहा। तू देबू ऐसे जस तोहार पद नाही। हाँ, हाँ। सबके बना बना खियाई, नौकर बैठल है। तो नौकर है ये, जा। जौन करे खुद जा कर, जा। मलाई भाई ना खियाऊ। खाना नाई देमा त नाई देमा। अरे तू ना आए, तोहार छोटकी बहनिया दे खाना। ना देमा खाना। हाँ, कैसन देबू खाना? ए, आइसक्रीम वाला आ गया। बढ़िया बढ़िया आइसक्रीम। ए लड़का, ए लड़का खाए सियान होइ जाए, बुढ़वा खाए जवान होइ जाए। अबे साले। ए आइसक्रीम, उज्जर लाल करिया तीनों है। ए आइसक्रीम। दुलहिन खाए लड़कोर होइ जाए, गदेला खाए सियान होइ जाए। ई साला फेर आके साला। एका सारे के हम कहे रहे हमरे दुआरे मलाई बेचे, जिन आए बे, जिन आए सारे के। लेकिन सारे इतना नीच है ना, जानता है कि एकरे हियाँ ढेर लड़कियाँ हैं, ढेर मेहरारू हैं। एका सारे का बिना पीले छोड़ब ना। ए, रुको, रुक बे। का भा यार? का यार, एकदम तू पागल हो गल हा का? अरे तो यार, का भवा? का यार, तोहका इहे एक गौनो देखात का रोज रोज? अरे यार, रोज रोज हमार त काम ही जाता है, हमार चाहे यहाँ गाँव, वहाँ गाँव, हम त हर गाँव में जाई था। अरे तो हम तो देखा था, कलहू आए रहा, परसों आए रहा, चौथो रोज आए रहा, आजऊ आए, यहाँ पागल हो गल हा का? हम कई बार कही ना, हमरे गाँव में आवा करा तो कम कम 2-4 महीने में एक बार आवा करा। तो तोहार मुड़वा काहे पिरात बा यार? हमार धंधा बिजनेस है यार, कमाब ना, काम न करब त हम का खाबै? अरे तो यही एक गौना में पैसा कमात का यार? अरे हमका ज्यादा प्रॉफिट रहत है ना। यही गौना में प्रॉफिट है? का, यहाँ गौना में हमार 2-4 हजार बिक्री हो ही जात है। बिक्री? यहाँ हमारी आई था। बिक्री हो चाहे सिक्री हो, एक बात बताई भाई साहब। हाँ, बताओ। हमार मेहरारू यार बहुत ललचात मलाई देखे के बाद, कई बार तोहका मना करे यार, मत आवा करा, काहे आवत यार? जिन आया भाई आज के बाद। अरे यार, काहे नहीं अब? कैसे तू बोलत है यार? तोहार मेहरारू ललचही होए, लचुअनी होए, तब ऐसे लबलबात रहत है ना। ओका तू आपन तवज्जा करा, हम का करी? तवज्जा हम का करी? तवज्जा तो हम सब तोहन करता है, लागत है। रोज रोज पहुंचे रहत मलाई खियावे। अरे तो यार, ई तो हमार काम आई जाता है। काम है तो फ्री में खियउबे? काहे फ्री में खियाई? हाँ? काहे फ्री में खियाई? अरे फ्री में खियउबे? फ्री में खियाओ खुद रोज आवा करा। अरे यार, तू यार, अरे यार। जा तू आपन काम करा यार, हमका आपन काम कराई जा। समझा? हमरे दुआरवा का करी आवत है? दोनों में घूम जावा करा, पाछे से घूम जावा करा ऐसे। चल ठीक है, अब कल से हम तोहरे पछवारे न जाब। हाँ। हाँ? मलइया कैसे बे का बतावा, जब आई है तो मलइया? हाँ। आई है तो लाइन ले। 10 रुपया से लेके 20-30 तक है। हाँ? 10 रुपया से लेके 30 रुपया तक है, बहुत महंग ना है यार। 10 रुपया से लेके? हाँ। अरे यार, 1-2 रुपया वाला दिखावा यार। 1-2 रुपया वाला इतना अब जानत हा समय के हिसाब से यार, अब इतना सस्ता नहीं आवत बाटे ना। अच्छा दिखाओ मलइया, दिखाओ जा, उतरा, उतरा दिखाओ मलइया। के हैं, कैशियर हैं का? हाँ, एक कैशियर है ना। अच्छा, आवा दिखावा। हाँ, चलो देख ला। कौन चाही? अरे यार, बढ़िया मलाई दिखावा बस हमका। अरे बढ़िया मलाई नाम बतावा, हमरे पास जवन है, मैंगो फ्रूटी है। हाँ। हाँ, और एक ही ऑरेंज है। हाँ। और एक ही और नया मॉडल है, एकदम चोखा माल है। बढ़िया चीज दिखाया एकदम। अरे बढ़िया चीज। दिखावा। कवन तोहका पसंद है? तो निकरबे तब तो यार देखे हम। यार, ई कहाँ से निकले? मैनेजर से पूछ ले, इतना तोरा ज्ञान ना है। या देखा, ई वाला है, देखा था एकदम चोखा माल। हाँ। हाँ? हाँ। या ई पियरकी वाली ले लिया। हरियर है महाराज। अरे उहै, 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 उहै। और कौन? हे, लड़की वाली ले लिया। और कौन दिखावा? हाँ, ई वाले ना पसंद है? नहीं, और कौन दिखावा? अच्छा, चला ठीक है। ई वाला देखा, एक नंबर के मन जान ला, खोआ मिला बाटे। अच्छा। हाँ। और? और एक ही ई वाली है। ई वाली क्रीम वाली है, देखा था, एक से बढ़ के एक वैरायटी है। और देखा? हाँ, हाँ, बढ़िया चीज दिखा दे काकी। अरे यार, तू यार देखता यहाँ, लेकिन खरीदत ना यहाँ एक कब। अरे तो यार, देखउबा तब तो। छोटका वाला लेबा कि बड़का वाला? हाँ? एमा दुई वैरायटी है, छोटका वाला कि बड़का वाला। ऐसा देहा? या देखा, ई कटोरिया पौवा वाला है। ई? हाँ। कितने का है? अरे यार, ये तो 30 रुपया के है। एका रखा। हाँ, एका रख दे। और कौन दिखावा? और ये वाला लेबा? कौन? एकदम एक नंबर के। ई ना चाही, ना चाही, ई सार पेंट लागत है। एक काम करा, तुमका हिंग दिखावा, कहाँ गए, कैसे खुले? यार। ये वाला दा, ये वाला दा। कौन वाला? हे वाला? वो वाली, वाली। हाँ, हाँ, दे, दे। कहाँ गए, कहाँ गए, निकलत ना यार, बहुत अंदरवा वाली आ जात। अच्छा। ये वाला? कितने का बा ये वाला? ये वाला? हाँ। हमार कैशियर बताए। कितने का बा कैशियर? 10 रुपया का। 10 रुपया का है? हाँ। एक आध 2 रुपया कम ना होए? नहीं। चल। क्या यार? हाँ। पैसवा दे यार, पैसवा। बड़ा बढ़िया बा। अरे पैसवा तो बढ़िया, तो बढ़िया माल रखे आई तो बढ़िया ना रहे। का दही? हाँ, पैसवा दे, पैसवा दे यार, चली आओ। दे दही यार, काला भगत का। अब खात हा, अंदर जात बाटे, ठंडाई मिलत बा कि नाई? मिलत बा ना, तो वैसन हमारा जीरा ठंडा करा, पैसा दा हम चली। अरे देत ही यार, जना रोज रोज रहबा तोहार, एको जना कबहूँ उधार करे का भाई? उधार ना किहा, बदे तो गरमान जात रहा भाई, चापम चाप मचाए दे हा पौतई मान। गरमान ना भाई। अरे तो भैया पैसवा दे यार, हम चली और हम और दुबारा देखब कि बस यहीं एक ही जगह जवान है, 5 रुपये लिख बेच के हम खड़ा रहा। अरे यार, 5 रुपये का है। अरे वही 10 रुपया के है ना, तो पैसवा देबा यार, जल्दी करा। अरे यार, रुका रहा। पैसवा दे यार, जल्दी हम चली। अरे बाप रे। का भा? अरे यार, बोला ना तू। का भा बे, का भा? अरे यार, बहुत तेज भभात है पेटवा तो है मलइया खाए के बाद। तो भभात है, ठंडाई करत होए, चुतिया। ठंडाई ना यार। हाँ। ऐसे बरत बा आगी की तरह का यार, कोनो केमिकल रहा का मलाई में तोहरे? ना यार, ऐसे बोलबा का यार, केमिकल वाली बात अरे यार, केमिकल रहे भो तोहरे मलाई में, हम पुलिस केस करब, समझाई ना? अरे यार। हाँ। ए, ए, गाड़ी, गाड़ी पीछे करो यार, टट। हरामखोर नहीं तो पता ना यार, पैसा दे यार, जल्दी। देखा, गरियावा ना, हम उहु धारा लगवाब गरी, तोरे गाड़ी धारा लगाओ। हाँ। अरे यार, पैसा देबा कि नहीं? तू चला जा, चुप मार के ना, चले जा थाने बा भाई हम। अरे यार, थाने काहे जाबा, पैसवा दे यार, हमार 5-10 रुपया चूना लगावत। ई कुछ ना काम नहीं पीछे करा यार, चला, ई बहुत हरामी है। ऐसे कैसे हरामी ना यार, आज के बाद दोबारा मलाई आज के बाद हमारे गाँव में हुआ जिन करा तू। अब आज के बाद जी ना, चला यार। हमारे गाँव में। जल्दी भाग, जल्दी रे। हमार पेट पिरावे लगा। मतलब ये जो फिर वही बात आ गई, ये जो गरीब हो ना आदमी, हमसे पैसे लेबे? हमरे जैसा चोर हमारे पूरे गाँव में केहू ना आवे। आइसक्रीम वाले। अरे हे मलाई कुल्फी वाले, रुक जा, रुक जा, हमर मनवा मनवा रह जाई। का भा? अरे, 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 कैसे मार हाँफत यहाँ इतना तेज तेज? अरे बाप रे। ये सब छोड़ा, हमके जल्दी से मलाई कुल्फी दा। मलाई कुल्फी? हाँ। ई का लेहे अहू? अरे गेहूं है। अरे तो गेहूं हम ना लेइत पगलाओ। तो हमरे पास पैसा नइखे बा। पैसा नाई ना? आप माला है। पैसा नाई ना? नहीं। अरे तो तू टेंशन काहे लेत हो? इतना रोंदी काहे भैया हो पगलाओ? तोहका तो हम फ्री में खियाए बरे तैयार रही। सच में? और नाही तो का? इतना दिन से बहुत मन करत रहला आइसक्रीम खाए के। एठे ऊ नदी का गाड़ा बा कि हमके आइसक्रीम तक नाई लाके देत बा। के? हमार पति। तोहार पति देश का बेकार है, एकदम देश के किनारे जाए लाए है। वैसे तू कैसे हमरे पति के बारे में जानत है? अरे, हम कभो कभो हमरे कदी आवत है घूमे टहरे ना तो जानी था ओका। लेकिन यह बात के तू टेंशन जिन ला, कौन खाबू? गोलका खाबू कि लमका खाबू? बोला, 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 जल्दी, जल्दी बोला, हमरे पास टाइम ना है भैया। आइसक्रीम चाहिए, आइसक्रीम। आइसक्रीम चाही? हाँ। आइसक्रीम में चाही ना? हाँ। अरे, तो हमार कहे के मतलब, खोआ वाली लेबू कि पेवर दूधे वाली? हे भगवान जी, कहाँ फंस गई मैं? अरे, फंस ना गई जहाँ। तू फंस ना गई जहाँ। आवा, आवा, हेने आवा, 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 आवा। अरे, अब तू ना आवा, दिखाई तोहका। आवा, कवन लेबू? आवा, दिखाई तोहका, आपन तीनों दिखाई देई। तीनों? अरे, हमार कहा ये तीनों, मतलब तीन वैरायटी के तीन खाना है। हे भगवान जी, हम कहाँ फंस गए नी आइसक्रीम के चक्कर में? अरे, फंस तू ना गई यहाँ। धीरे धीरे अब लागत बा हम खुदै फंस जा पाई। आइसक्रीम जल्दी जल्दी दा। अरे आइसक्रीम देत ही। कवन लेबू, ललकी वाली कि उजरकी? ललकी वाली लेबा। ललकी? हाँ। दिखाई? हाँ। खोली? काई रे? खोलत ही, देखत रहू, देखत रहू, देखत रहू ना? देखत हू कि नाहीं? हाँ, देखत ही, देखत ही। हाँ, हाँ, हाँ। अरे, बड़ा निक लागत है। हाय, बड़ा निक लागत बा। हाय वाला लेबू? हाय वाला? ई तो टूटल बा। अरे, टूटा बा तो तोहका हम एकदम पेवर देत ही नंबर 1 के। ई वाली, ई वाला चाही? हाँ। अरे, रुक जा, रुक जा। अरे, हम ले लेबा ना। तनी हम अपने हाथे से खिलाई देई तनी। नहीं, हम ले लेबा। अरे, तो काहे शर्मात यहाँ? मीठ लागत बा। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी पतोहिया थी जिसे मैं प्यार करता था। कौनो छोड़ दे का दादा? कौनो छोड़ दे का? हाँ हो, लेकिन तोहका देखे के बाद हमार तनिक अइसन रोआ रोआ खड़ा हो जाता। मतलब? पूरा पूरा पनिया चुआ जात बाटे। वाह, कितना तरी मिलत बा। इतना दिन बाद आज खात बानी। आज तो तीनों खाई के जाई। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना। और तोका हम तीनों खियाई चाप, टेंशन मत ले। चल, वहाँ कहती है, दिखाई और बढ़िया बढ़िया चीज, बढ़िया बढ़िया। अरे, हमारा ई अरे, ओका रे, परेशान जिन हो, एका यहीं रहाई द्याओ। हमार अम्मा बोले लगिहैं, तू रख ले। तोहार अम्मा बोले लगे, टेंशन जिन ला, टेंशन जिन ला। ई आला खोली? नहीं। अरे, कटोरी वाला। ये वाला चाहिए, ये वाला। चुम्मा, चुम्मा, दे दे चुम्मा। आओ, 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 छाँक तनी के। हम वही वाला नहीं खाइब। तब? हम अभी आई वाला खाइब। अबे ललकई वाला खाबी? हाँ। अरे दुल्हनिया, तैं ललकई वाला खात है, जैसे तोर ओठ ललिया, वैसे हमार मलैया बाटे। आओ, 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 चाट, चाट। हाँ, ले, ले। ठीक से नहीं बोलना भाई जी, लातन घुसन, लातन घुसन दे। ले, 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 कवन चटबे? अरे, हाई वाला। ले ले, ले, चाट। अरे गोरका, यही वाला तोका ज्यादा पसंद बा का? हाँ। हाँ, और कौन पसंद बा? हाय, हाय। अरे का भा, कस भटकी जात जा पगलाओ, ई हवना चलत में ना, तोर बरवा उड़त बाटे। उड़त काहे रे, सुंघत बा? एमा जौन है हेड एंड शोल्डर लाग बाटे, महकत बाटे तो पूरा एकदम। सब एकदम ठीक ठाक बा, कौनो बात नहीं ना। कौनो बात नहीं ना, तू टेंशन जिन ला, कौनो बात नहीं, टेंशन। ए, ऐसा करा ना, तू उतरा, चला वहीं चौराहा मिला था, मिला, वहीं हम आवत ही। हाँ, तू चलत रहा। कुछ भी कहा, वो नदी गाड़ा से ठीक बा बुढ़वा। अरे हम बहुत ठीक है। अरे, अरे, काहे खड़ी है? बैठ, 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 चल, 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 बैठ, टेंशन ना ले। आओ, आओ, आओ। हम बैठ तो जाइब, लेकिन हमार पति देख ले तो हमके घर से निकाल दे। अरे घर से ना निकाली, घर से निकाल दे तो हम काहे बरे बाटी? हमरे खिया रहू, हमरे खिया, हमरे साथे चला, जितना मलाई चटबू उतना चटाओ, दिन भर चटाओ, लमका गोलका सब चटाओ। आओ, आओ। हाँ, तो पता चल जाई ना, हमके तो हमके कुची, तुहूँ के कुची होई। अरे, जब कूचे के समय आई, तब आई। आवा, बैठा पहले, आवा, आवा। आवा करेजा, ए हमार सुग्गा, आवा। का भुनभुनात यहाँ? सही से बोले, खूब बोला। अरे, no, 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 sorry, sorry, sorry. आवा, आवा देबू जी, आवा, आवा, बैठ जा। आज और चटबू? और देई? अरे, वो जर्की वाली ले ले। ए, आइसक्रीम वाले। हाँ। आइसक्रीम दे यार। आइसक्रीम? हाँ। लेकिन ये अच्छा साला ना। कर क्या रहे हैं? अरे, आइसक्रीम खत्म हो गया, खत्म हो गया, चल, चल। आइसक्रीम खत्म हो गया। ना, ना। जनात बा यार, बाटा है। अरे नहीं, वो बर्फ आटे सब चुअत है, खत्म हो गया माल। बर्फ बा? अरे माल खत्म हो गया, जा यार, भागा तू, हियाँ का खा। भौजी, भौजी? का भौजी बे, कब? वो हमार आटा है, भौजी वौजी ना, हमार आटा है। रुका रहा, रुका रहा, बतावत है तोहका हम। अरे का भा, काहे दतवा देखावत हू? अरे दांत जिन देखावा पगलाओ। अब हाँ, साला बहुत हरामी बाटे, वहाँ चीन जाता हूँ। अरे तू अपन लाई। भैया, भैया हो। का हो? कहाँ बाटे? का भा? का करवाई चाहत हा? का भा? नहीं, करई का चाहत हा, बतावा तू। अरे बतउबे यार। भौजी कहाँ है, पता है कुछ? हमका ना पता यार। हुआँ बुढ़वा बैठाए के भौजी मुँह में निकारा डावत है। का निकारा डावत है? आइसक्रीम। आइसक्रीम? हाँ। ई मोड़वा लगा? हाँ। अब वहीं इनका बताए थी। तै जा अपने घरे था। अब घरे में अपने जावा ही करत का, तोहरे यहाँ आप का? कस रोवत यहाँ पगला, वो मेरे समझ में ना आए। तोरा चक्कर में हमार घर उजरी। बाप रे बाप। अब तोर घर सही में उजर जाए। अब सही में तोर घर उजर जाए। उतर। हमार गलती नहीं बा। उतर। कि एकर गलती बा? खड़ी रह। हियाँ, हियाँ आ, हियाँ आ, हियाँ आ। अब ऐसे खड़ी रहो। आ हियाँ जाए, तोर कसमैया, हमार कसमैया। हियाँ बे, हियाँ, हियाँ आओ। हियाँ आओ। जल्दी आओ, जल्दी आओ। अरे बुढ़वा, हाँ? अरे बुढ़वा, यहाँ पगला यहाँ का, हाँ? पगला यहाँ का एकदम, हाँ? हमरे मेहरारू साथ दाद मर गया बा सारे। हमरे मेहरारू के हियाँ सारे तुम आइसक्रीम खियावता है बैठा के लगे। अरे हाँ? यार, हम ना बैठे कहे, वो अपने, अपने, अपने बैठी ही यार। तू इतना नीच है ना, तोका हम कह रहे सारे हमरे घरे जिन आए, जिन आए। काहे ते हमरे घरे आए रहे? हम तोरे घरे ना आए, तोरे घर से लौट के आए हैं यार, ई डगरवा में रोकाए ले, हम का जानत रहे तोहार मेहरारू बाटे। हमरे मेहरारू आया उ। तोका ना पता है के मेहरारू आ? हमरे घरे आवत जात हमेशा। हाँ? ई तोर मेहरारू बाटे? हाँ बे, हमरे मेहरारू आ। अबे, ई तोर मेहरारू त नाहीं लागत बेटा, पूरा एकदम कहुआ जवान है, मलाई लागत बा, तैता जैसे गांजा के ठोठी है साहब। नहीं तब। कबे हम गांजा के ठोठी है, गांजा के ठोठी है, हाँ? गांजा के ठोठी है, तोड़ डालब सारे कंठी माला तोहार हम। अरे, ये मार जयमाल तोड़ डाले। जयमाल? तोड़ डाल सारे, फेंक देबा इसे। अरे। अबे काम कर, तै घरे जा अपने, भाग, भाग यहाँ से। ई गाड़ी हमार आटे बा। अरे गाड़िया टीम ले। गाड़िया हमार है। अरे हमार मेहरारू लाई सका था, हम तोहार गाड़ी ना ला सकी। अबे तू मेहरारू ना ले। ना, हट, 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 यहाँ से, हट, हट। अरे तू हमार गाड़िया का कर देबे? अरे तोर गाड़िया चलाओ, भाग, हट, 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 हट। आए जिन साले, बैठा हो, बैठा, जल्दी करा। करे तोरे समझ ना आवत, हैं? बुढ़वा सार तोके मलाई खियावत है, एक पैसे दिमाग नहीं तोरे। चल घरे, एका सारे गड़ियों दे बाचु बात। ताके कहीं तू ना खिएबा तो ना खियाई। हाँ, उ ना खिया सार, हमें खियाओ सब।